का हो? बड़ी तेज झड़वा लागी है बे। अरे, इतना जोर आनिया है? बहुत तेज। एकदम। अच्छा। जान ले, रुके ना अब। बड़ी तेज जोराती है बे। जा तू हग के आवा, हम यहीं बैठत ही। ठीक है, ए, हमार सुरतिया देहे जा तो। सुरतिया देहे जा। ससुर, आपन तमाकू पकड़, भाग। देबो भाई न बे। भाई, राहत मिली तोड़ के। अरे मंगरुआ, कितनी देर हगबी रे? उठ सारे, उठ अबे, चले कहाँ हुआ? अरे सारे, हग लेहे बा। ऊ का बा? के पीछे क्या है? चोली के पीछे चुनरी। तो कुछ दिखाता है हमका। कबे हे, हे। का भाई? हो देख, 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 कुछ दिखाता है हमका। कहाँ? कहाँ है? आवाज ससुर, आवाज पहली बार एका देखत है बे। कबे का देखना। हाँ, हे, हे, मंगल। चोली में दिल है। गजब के है बे, ई तक। कबे, ई तो लाल बिरंगी इसका आवाज दिखात है। इतना बड़ा है ये सारे नहीं, इसके नाम बाल्टी है। अच्छा, यही एक बाल्टी का। एकदम बुद्ध सारे बैल है गधा छा। गजब के यार, लाल बिरंगी ऐसे दिखात नहीं तो। ए तो वो कलर आ दिखाई ना, लाल, पियर, हरियर, उज्जर, हर एक तरह की वैरायटी आवत है। छी, फु, हग मारे हैं ये ठई। का ये देखता है? का देखता तू जने? का करता है यहाँ? अरे चचा, यही देखत ही, पता ना है का बा, ई कब्बे से देखत ही ये का। वही आवता है लेकिन। तू कैसे का देख गया? अब भाई यार, नजरिया पड़ गया है। जनते नहीं का भाई? बाहर है लेकिन ये। जनते नहीं का भाई? नहीं तो। बॉडी है, बॉडी। इतना जानते हैं? अच्छा, याद आ गया, आ गया। वह यहाँ कहाँ है? वही है, वही रंग बिरंगी। समझ गए, समझ गए। तू समझे, समझाई? हम तो इनका पहले न बताए रहे, इनके कुछ समझ में नहीं आवत। चल यारी। की टांगी से का? यह हगत रहा सार, का नहीं टांगी सी है, जान के अनजान बनता है कि पहले से टांगी ना ही हमका चचा। दिखाई सी है। तोर तो ना आई। ना ही हम। का करी अब? अब जौन समझे में आओ यार, किया जाए, अब का बताई चचा, हमरे तो बस के बाहर है। कौने किया, इहो ना पता है। अब तो तू दोनों ने बोलता है, यो ना तोहर। अरे नहीं। तोबा, तोबा, राम, राम, हम नहीं जाने। बोलावत है पुलिस, बोलावत है। अच्छा, बुलावा जाए, देख लिया जाए के का यार फिर। अब हन गाड़ तोड़े तुरंत दूजने का। चला, देखा जाए फिर। हेलो, साहेब, तनी हियाँ उते तो। हियाँ पेड़वा पे बॉडी लटकाई है, बॉडी। बॉडी? हाँ, हाँ, बॉडी। और दो नाम का है तोहार? हमार? हाँ। फलाने, फलाने। अरे, बोलत कहाँ से आ? पेड़े के नीचे से बोलते हैं। अरे, पागल है का रे? कौन गाँव खड़ा है रे? अरे, निहुरा डाइक पुरवा। हैं? निहुरा डाइक पुरवा। हाँ साहेब, निहुरा डाइक पुरवा। ई साले नाम है। और जल्दी आवा, जल्दी आवा। और दो झोड़े पकड़े हुए ही। ठीक है। हाँ, आवा जल्दी। रुका रहा सब जने। हाँ, ठीक है, आवा। जाए ना कतो। आवा, आवा। हम तोहे बताए एड्रेस पे आवत ही। जल्दी आवा, हम बैठा ही। हाँ। आवत, आवत या पुलिस। हाँ, आए ज्यादा कौनो दिक्कत तोर दोनों के ना आए नहीं? ना, ना। कौनो औरे के आई टांग के गा फिर यहाँ कौनो कांड कई के। हो सकत है, चाचा। हाँ। ए बरे कलजुग लाग है ना कुछ। जा, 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 जा। जा, तोहका बुला। तो हे फोनवा कर रहा, जा। हेलो। कौन जगह? चला आओ, चली, हम तू देखी तो। निहुरा डाइक पुरवा, निहुरा। निहुरा डाइक पुरवा यही है ना? हाँ। क्या नाम है तुम्हारा? फलाने, फलाने। फलाने। का देखता रे नहीं? ये डंडवा कहाँ का आया, डंडवा? गाड़ी में डाए हो, क्यों रे? ये धक्का बोलते ही? अबहीं ई डंडा तोहे सबके गाड़ी में डाले। ठीक है? यार नहीं साहब, फोन करे। नहीं, डाला फिर नहीं। बताओ, बॉडी कहाँ? चार चक्का से आवे, चार चक्का से। चार चक्का से आई, ये दो पुलिस वाला ना आई। हैं? पुलिस वाला ना जनाता है। डंडा डाल के मोर बनाए देब, हिलाए देब ऐसे, का जाने दे। चला साहब, दिखाई बढ़िया। नकली पुलिस वाला, कहाँ है भाई? आओ, बढ़िया दिखाई। तो? हाँ, चल, साहेब, ये नहीं देखे हैं या नहीं? ये नहीं देखे हैं? अरे, वो तो देखे बाद में बताई थे, हाँ, दिखा दिया बा। कहाँ है बॉडी? कहाँ है हरी भाई चक्कर मकर कहाँ है? ऊपर कहाँ? ऊपर बॉडी कैसे रहे? Oh no! बढ़िया, बढ़िया, का देखा था बढ़िया? ई बॉडी। हाँ, ये बढ़िया, हाँ। बढ़िया तो कहा था ही साहेब। कौन करे? ये आया, ये आया। ये करे? हाँ, साहेब। ठीक है। क्यों रे? का बा? का बा? बढ़िया। साहेब, बढ़िया तो आई। ई बॉडी आए? हाँ, साहेब। मारो ना, साहेब। काम करेन गलत, बल्कि ये दोनों देखत रहे, छेड़त रहे बढ़िया का। ए साहब, ए साहब, नहीं, हम नहीं साहब, ये पहले देखे रहा। पहले ही देखे रहा। चलो, तो हाँ, ई बॉडी देखे ताए हम आवा ही यहाँ। हमें और कोनो काम नहीं ना, खाली यही कपड़ा वाली बॉडी देखे के काम है। करे? हाँ। इतनी हड़बड़ी में देखता जूता ढंग से नहीं पहने, ऐसे डाए, ऐसे लप दे पहन के चला आवा। ड्यूटी में ना रहा का? ड्यूटी में पहन देखता है वर्दी। मोजवा काहे ना पहने? जितनी जल्दी तू डेड बॉडी बतावता है कि एक बॉडी लटकी है पेड़ पे, उतने जल्दी हम भाग के आवत ही। साहेब, सुना, सुना। साहेब, कुछ कहा अरे तो का है? रामनिवास के अम्मा के फोन आवत है साहेब, थोड़ी के काम है बहुत जरूरी, वो मरे पटकिया है। क्यों रे? जाइए, ऐसे चला जाए साहेब, बहुत जरूरी है साहेब। रामनिवास के अम्मा मर गई है साहेब। मरे के बात है। जा दिए साहेब, जा दिए। जा ठीक है, रुक जा। गलती है, क्या है? अरे सुन पहले। आवत ही, आवत ही, हाँ, सुन। आवत ही। सुन, तोहार नाम का है? पहले अपन नाम बता के जा। साहेब, हमारा नाम राम रहीम है। राम रहीम। अरे, राम रहीम के नाम के सारे सब बदमाश होते हैं। नहीं साहेब, वो भगवान वाला राम। अरे साहेब, हम आए जाब साहेब, टेंशन ना लिया। घर कहाँ था? आवत है। एड्रेस बताओ। निहुरा डाइक पुरवा। यहीं के है? हाँ, यहीं के है। और जब बुलाओ थाने पहुँचे का है? पक्का आई जाब साहेब। हाँ, जा। बॉडी कसम। भाग, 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 भाग। कहाँ जाते? बताओ ना, हम ना जाते। बैठत है। यही सब काम रह गया, हम सारा काम छोड़ के बॉडी देखी कपड़ा वाली। लेकिन साहब, हम बढ़िया बताए रहे ने। सुना जा जोन। का बॉडी आ रे? ना हे साहब, हम तो रड़ुआ ही। हमारे ना भाई। ना। रड़ुआ है ते? और का? तो इनके बॉडी ना है। तै शादीशुदा है कि रड़ुआ है? बियाह बा, बियाह बा, दो लड़का हुआ है। तो तोहार बॉडी हो सकत है फिर। बिल्कुल ना, हमार ना आई, हम तो अपने मेहररुआ के लाए लाए दीत है, सब चीन्हित है। तो तोहार ना भाई? बिल्कुल ना है। तो बात सही कहता है, अपन लावत है, वो तो अपन पहचानबे करत है। तो बॉडी के हो सकत है? एमा तीन चार कलर है, हम सिर्फ दुइये कलर लाइत है। हाँ, तो मेहरारू कलेबाज यह है। के बॉडी हो सकत है? ए, हाँ सर। तै रड़ुआ है ना? हाँ। तै एमो खड़ा हो। सर, सर, ये बॉडी है कौन? ये कौन है? पता ना। पता ना किया। का बोल रहा है? का बात है बढ़िया? बॉडी? हाँ। कौन बॉडी? सुनी नहीं हमारी राम रहीम मिले कहीं वो बॉडी है एक ठे। तो साला रोवत है। कौन बॉडी साले? बताओ भी तो, हमहू तो भूल के बॉडी के चक्कर में का। वही का एक ठे बॉडी आई है। अरे तो बॉडी या बाय, या बाय बॉडी। या। इहे वाली कहत होए साहेब। ई बॉडी, ई कपड़ा वाली बॉडी। अरे चिल्ला ना, दिमाग ना खराब कर साले। ए, हट, हट। इतना रोता बॉडी। इहे क्या है? ए, कारण ना करा, यहीं बैठ के हट, चुप। साहेब, क्या लाई दिया बस ये? साहेब, एका खोजबीन वो चाहिए। हाँ, हाँ, खोजबीन करब, साला यही रह गया है, मैं तो खोजबीन करे के। कपड़ा के बॉडी खोजबीन करी, और कौनो काम है नहीं। अरे पता लगावत ही। शांत बैठ। मिल जाए, मिल जाए। तोहार बॉडी I ना? ओए घरे के नाम है? अरे, अरे। गाँव के बॉडी? पड़ोस के बॉडी? कौनो सेटिंग वेटिंग माल वाल के? सब बौरा गया है आजकल के। कलिया खरीद के दिया है ना, वो कहीं से तो जिसे मामजान। हम कहेन, हम जानी हो, आज देखा, वो बॉडी लटकी है। रो ना, रो ना, रो ना रे, रो ना बच्चा। देख साहब, रोवे लागे। रो ना। ये बॉडी के पता लगाओ भाई। ये बॉडी के कसम। ये बॉडी। कहाँ मिले? तू काहे रोवता? अरे तोहार बॉडी मतलब हमार बॉडी। तोहार सेटिंग तो हमार सेटिंग। याद आई गए। इमोशनल। ठीक है, ठीक है, ठीक है, उठ जा, उठ जा। तोहार बॉडी आए? आए? चलो, कौनो साहब, एका पता लगा। छोड़, एके छोड़। ये कौनो कांड कइ गया तोरे माल के साथ। बॉडी कतवा टांग दी, माल कतवा, जिस्म जान सब। हाँ, साहब, वो जिस्म रही, हम जान रही न। तब है तो बॉडी अलग, जान का अलग। चल ठीक है। कलिया खाली नहीं मिली नहीं है, और रोज मिलत रहे। अरे भैया, रो मा भाई। ये साहब नहीं रोता। ये कलिया नहीं रही भैया। हाँ, चल, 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 ठीक। चुप रहा, मिल जाए जा, जा, दोनों। ए बच्चा, जा, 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 तू सब जा, जा। तो बॉडी है ना? नहीं। ओका भूल जा। अरे, ऐसा से मेहरारू लौंडिया के ना, पीछे नहीं पड़े के चाहिए। जा, जा, साहब, लेकिन हमें दूसर चाहिए। चल, देवाई देब, कौनो पकड़ जाए, पकड़ ले तो देवाई देब। उतरवा के दे दिए ना, उतरवा के। हाँ, एक अब तै दोनों निकल, तै दोनों निकल, तो आए बॉडी नवा है ना? अब एका ना लेबे अब, हम नवा लेबे, नहीं, नहीं। ये पुरान हो गया, झूठ हो गया। खरीदवा दिया साहब। ये झूठ हो गया। झूठ ना खाते केहू के। ये केहू के ना रही, खाली हमार रही। कलिया का जानी कैसे दूसरे का होई के। समझते ही, समझते ही, दिल पे का भी समझते। ठीक है, ठीक है, तोका नई बॉडी दिलवाए दे। ठीक है, ठीक। चलो, अच्छा, चल। जा, इनका ले जाओ, जा। चलो। ये बॉडी साली, बॉडी कांड करा। ठीक। ये के हो, बढ़िया रहा साले के। एका कैसे पहिरा? ई सबूत है, छानबीन कीन जाए, आखिर कांड कई के गा कहाँ साला? ये लौंडिया भाग के कहाँ गई है? बॉडी साला। पता लगाए के के है बॉडी। चुलबुल पांडे से बच के कहाँ जाएंगे?